अब तो हमार बहिन तुसे बोले का, तोरे ऊपर मुतबो ना करी। तू अकन के घर कौन हुए? हमार यही जाने कौन हुए। अरे न नाश्ता न पानी, अउ कहत हो का करे आए भाई? ये हमार लड़वा नाश्ता करबो? सबके मरद है कि साथे साथे काम करत है, और हमार मरद है कि दिन भर सोवत है, पी लेत है। भौजी, का हाल है? जान ना पहचान, मैं तेरा मेहमान। तै के हो रे? हम तोर भौजी का सर। भौजी, हम कल्लू। कल्लू? हाँ कल्लू, बचपन में तोहरे बहिन का चुम्मा लेके भाग गए ना, आई यहाँ पहुनाई करे। अच्छा भौजी, तोहार बहनिया अब तो बड़ी हो गई होई ना? हाँ, बाकी अब तोहर मुराही ना चली, ठीक है? अब तो हमार बहिन तुसे बोले का, तोरे ऊपर मुतबो ना करी। अरे भौजी, उ सब तो हम देख लेबे, लेकिन दूध दही खाए के ना बहुत चिकनाई गई हो। गौने में आयु रहा तो एकदम टिटिहरी घत रहे हो, और अब एकदम मलाई बर्फ। जा रे छिंदरा, हम तो जाने नहा के परदेस जाए के सुधर जाबो, लेकिन तार तो छिंदरई अबही उफान मारत है। नाही भौजी, हम्मे सुधरा 4 घंटा होई गा, लेकिन भौजी लोग का देख के हमार दिल बदतमीज हो जात है। ई बदतमीज दिल के इलाज कोनो डॉक्टर से करायो। लाओ हमार बोझवा उठवाओ। पीछे देखो, पीछे। अरे गवने के रतिया तकिया देले बाट धुन रे। ए भैया। का भा हो भैया? तू अकन के घर कौन हुए? हमार यही जाने कौन हुए। बित्ता भरे खाओ और अकड़ देखावत हो 1 कुंटल के। हम तुम्हें बित्ते भरे देखाई थे रे? परदेस कमाई थे, हमरे आगे तू बित्ते भरे खाओ। अबही जानत नाई हो हम। मगौटा मिर्चई जान्यो, एक बाजी लाग गा ना तो 3 दिन बब्बाई। अरे यार, तू चाहे जवन हो, हमें कोकन के घर बताई दियो। सोझे रास्ता पकड़े चला जाओ, पहिला घर उन्हीं परी। है, तोहे खेत में नाहीं जाए के जून बा? गाड़ी चुदरे परा रहो। काम धंधा तो तोरे है ही नाहीं। बैगन। का रे बुढ़िया, जब देखो तब तोर भाथी चलते रहत है, 2 मिनट चैन से बैठे नाहीं देती। हाँ, तो तोहरा बस के कुछो नाहीं है, खाली खाओ और हग्गो। तू कहो तो पादी, तू कहो तो हग्गी। बप्पा, पाँव लागी। खुश रहो भैया। ए भैया, हम साड़ी वाड़ी न लेबै, जाओ तू। हम साड़ी वाड़ी नाहीं बेचित है। ए अम्मा, हम तहार कल्लू। अरे हमार बाबू, कितना दिन बाद लौटे हमार पूत। ए चुप, ये हमार कलुआ थोड़ी ना होए, हमार कलुआ गोरहर रहा, अभी जरल भाटा। इतना दिन बाद हमार लड़का घरे आवा है, तो लागे कतई गाड़ खतन मुंह बनावे। बप्पा, हम चिमनी में काम करत रहन, ऐसे हम करिया होइ गए हैं, बाकी हम तहार कलुआ होई। अच्छा, जे ते हमार कलुए होस, तो कौनो सबूत तो होई ना, जौने से हम जानी कि ते हमार कलुआ होस। ए, ज्यादा बोलबो ना, तोरे मुंह मुताई दे पहले लड़कवा से नी। मर जाबो तो टांग चिदवर के। चल ले बाबू घर में। ए, ढेर छम्मर छम्मर करबो, तोहरे ऊपर तो मार परबे करी, और एनहू सार के गांड फाड़ धई देबे। अच्छा बप्पा, याद आइगा, याद आइगा। का याद आइगा सारे? सबूत। जब हम बचपन में कोहड़ा चोरायन ना, तब तू हम्मे जरते चिमचा से मारेउ रहा। तब हम भाग गए ना परदेस और दाग अबही चुतरे बना है। कहो तो देखाई। अरे कल्लू, हमार शेर, हमार बच्चा। हे बुढ़िया, ते खड़ी देखत का हिस? बनाओ चाय और पियाओ हमरे कलेजा टुकड़ा कहीं, हाँ? ए भैया, आज हम बहुत खुश हन कि हमार लड़िका लौट के घरे आइ गवा। अरे हम तो पहचाने नाहीं पायन भैया। अब पहचाने कैसे? 11 साल के रहे तब्बे भाग के गए रहा। तू टेंशन ना ले बप्पा, अब हम कहूँ ना जाबे। अच्छा। अरे भगबो कस के, अब तू जाइन न पइहो, अगर जावा चाहबो तब्बो। तोहार दवाई हम हेर लिहन। अरे बप्पा, कौनो टटका उटका तो ना आजमाए हो हमरे ऊपर? अरे नाही, काल चले के तोहरे मेहरारू के आने। लेकिन बप्पा, हमार तो बिहावे नाहीं भवा है, तब मेहरारू कहाँ से लावे जाए के है? ए भैया, तहार बियाह जब तू 7 साल के रहे तब्बे कइ दिहन ना। का कहो? हाँ, पता है, अब बेदी पे यहाँ तोहरे जोर से मैदान लाग रहा, तो तू बेदिये पे यहाँ हग दियो रहा। अब तू बड़ा होइ गयो, अब चले के तहार मेहरारू आने। ये मैं गाली नहीं दे सकता। नहीं, गाली नहीं देना। फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये बड़े भाई। समझी जयराम जी की। अरे हम तोहार समधी पोकन। हम तोर समधी उमधी ना होई सरऊ। का करे आयो है? अरे न नाश्ता न पानी, अउ कहत हो का करे आयो है? ये हमार लड़वा नाश्ता करबो सरऊ? अरे समधी जी, हम जानित है कि तू हमरे ऊपर थोरे थोरे नाराज हो, लेकिन वहसे हमें कौनो नाई। हमरे पतोहे के विदा कइ दो, बस। एका सारे भगोड़ा कहे हम अपन लड़की देबे? का रे हरामी, गांव से सुअर चोराइ के ले जात हो, शहर में बेचत हो, और हमरे लड़का भगोड़ा कहत हो? अबे साले। भाग जा सारे, नहीं तो मार मार के दिमाग ठीक कर देबे। अरे ऐसे कैसे भाग जाई? चलो बप्पा, पता नहीं कौने बिटिया से बियाह करवा देगा। और सुन, तोरे बिटिया के एक दिन हम भगाए लेके जाबे। भाग सारे, नहीं मार मार के गाड़ फाड़ देबे तहार अब्बे।